तू पहले बताओ, हमार केबल जोड़बे कि ना जोड़बे? पहले तू बताओ, बिल जमा करबे कि ना जमा करबे? अरे बिल बतावत हा, आगे पीछे हम जमा कर दे, लेकिन तू केबल वहीं जोड़ा नहीं, हम रात रहब कैसे? हम आगे पीछे केबलियो जोड़ दे फिर। बताओ। मतलब केबल ना जोड़बे? ना जुड़े यार। एक काम करा। हाँ। आपन अबहीं का अबहीं जौन खंभा गाड़े है हमरे जमीन, ओका तुरंत उचार के हियाँ से लइ जा। एमो सुने? हाँ। हियाँ से चला जा भाई, खंभा उखाड़ब तोहका हम। ना उखाड़ भैया? ना उखड़े यार। हमका भाड़ा चाही, महीना के 5000, ठीक है कि ना? भाड़ा लेबे? हाँ, लेब। तू भाड़ा लेबे? हाँ। ले भाड़ा। पंचम। हाँ साहेब। हाँ, एक दाँव बनावा, खा लीन जा, चला जाए यार। साहेब, एक त हम ना बनाए पाउब। काहे ना बनउबे हो? साहेब, हमका कहबा कि लाइन काटे के, त लाइन काट देबे, लेकिन का अगर हमका सुरती बनाए के खवावा, त हम सुरती बनाए के ना खवाए पाउब। यार, जौन हम कहब उहे करबे तू ना? हाँ साहेब। हाँ, देखा ले बनावा। साहेब, एका छोड़ के जौन कहा तौन करब हम। पंचम, ऐसा तू कुछ ज्यादा ही बोलत है। ज्यादा ना बनता ही साहेब, हम कहते ही हम न खाई न बनाई। कल ज्यादा कमा ली ना, रुबाब तोहार बढ़ गया है। हाँ, बहुत कमाता ही हम, कमा कमा अपने धरत हाँ साहेब आप। का कहे है? कुछ ना है। फालतू ना बोले। बतावा यार, गर्मी इतना ज्यादा अबकी पड़त ही है, सब बिजली इतना यूज करता है, पावर हाउस पे यार हटके गिर गिर जात है, लोडे ना लेत है तनिको। हाँ साहेब। एकर पता लगवाइन के पड़े। लेकिन इस तरह पता ना लगा पाउबे साहेब। काहे? जौने वेशभूषा में चलता है, ए वेशभूषा में ना क्यों तो मतलब कि बिजली चेक ना कर पाउबे। हाँ। कुछ एक्स्ट्रा सोचा अलग से, तब पकड़ पाउबे। मतलब जान जाइए अधिकारी का? और का, हम गाँव में कुल टहरत ही, जानत ही ना कि कैसे है। चला देखा जाए। हाँ, एको पकड़ न पउबे। हाँ। नहीं साहेब, हम ना खाब। अरे लेते नहीं यार। ना साहेब। अरे ले, कुछ न होए यार। अरे साहेब, हम जानते ही कुछ न होए, फिर आप खाएं कुछ न होए, का करे बनौते हैं यहाँ? अरे हम तो खाबे करब। ओए तेरी की, इतना बड़ा घर। हाँ साहेब। का कहे? साहेब। सही से नाम लिहा भाई, हमारा नाम छोटे लाल है। अच्छा। बतावा, इतना बड़ा घर यार, हमका लागत पूरे पावर हाउस बिजली यह खींचत है। सही कहा था छोटे लाल। एक काम कराओ, चला देखा जाए तो। चला। के बा है भैया? हाँ साहेब, वही हम। भाई, एक हाथ मारा पंचम, मुँह बंद करे रहा, तोहका ना पूछत ही। के बा है? के बा है भैया? कहो। क्यों है ये नहीं का? ए, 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 ए! ए, भैया। काहे डेरात है इतना? का भाई लगाया तू सब निपोरे हो? अरे, तो यहीं ऐसे धरा रहा, इसे लगा लीन हम। के है तू सब जने? यार भैया, हम भिखारी है। अरे तो भिखारी यार, कैसे तू सब यहाँ एक पहुड़ा जैसे मेहमान यार? अरे ढेर देर से बोलावत रहे, केहू ने बोलते ना रहा। हम कहे तब तक आराम कर लिए, अब लइ लेब तो जाब। कहो तू सब भिखारी है, मेहनत के ना कमाए खा सकता है? ए, घामे में इतना मेहनत करत ही, का अंडा देत ही? पानी मिल जाए भैया? पिए वाली? अरे, का सोचे वाली, हम पूछत ही। अरे, तो हम पूछत है, मतलब, औरो कोनो काम होए तो? फ्रिज है? फ्रिज तीन ठी है अपने पास। तो ठंडा पानी लाया, गरम पानी पिवात ना, गर्मी आई है ना। यार, अजीब भिखारी है तू सब यार, मेहमान खतरा खटिया बैठा है। अरे, तो का करी, उते ना रहा। देखा पंचम। हाँ साहेब। बतावा, तीन फ्रिज। हम जान दिन के घर घंटी होए। सही कहा था। पक्का है, देखा भाई, यह सब ऐसे खोदियार खोदियार सब चीजें पूछ। गुड़ लेके आई? ना है गुड़, रहे दे, कहत ही। हाँ। तोरे पास घर घंटी है का? आंटी? आंटी ना, घर घंटी। हाँ बा, गेहूँ पीसे ना। हाँ, थोड़ के आटा दे देते, जैसे रोटी बनाए खाए खातिर। अरे ते यार, तोका भाई आटा देब तो भाई तू कहाँ रोटी बनोबी इस तरह? अब इतना तेज गर्मी पड़ती है, अब घामे न बनाए लेब। यह घर बहुत बड़ा बनवाए है। हाँ यार, ऐसे बस मजाके मजाके में बन गया है ऐसे। मजाके में? हाँ। ए, कैसे? मतलब जैसे एक कहावत सुने रहा होबे ना कि भगवान जब देते हैं छप्पर फाड़ के देते हैं। हाँ। तो वैसे ऐसे छप्पर फाड़ के देते हैं तो छप्पर फाड़ के बन गए। तब सही है यार, हमारे सब ना देते हैं भगवान छप्पर फाड़ के। अरे तो मेहनत करे के होत है, ऐसे में तोरी खान ना जाए, जाए भीख मांगे, ये गाँव वो गाँव तो मिल जाए तोका। तो कहा थे भैया, हम जानते हैं कूलर लगाए हुए। कूलर? हाँ। कूलर अपने पास चार पाँच ही हैं। चार पाँच कूलर? हाँ। अच्छा। तो काहे भी नहीं तू सब यार, मतलब भिखारी काहे भी नहीं सब पूछत है? कुछ ना भैया, इतना जनते है गर्मी पड़ती है, हम सब घामे घामे भीख मांगत है, बताओ तो सब कूलर चलाए के आराम से आराम करत है। हम जानते एसी लगवाए होबे। नहीं, प्लान है लाग, नहीं, नहीं, प्लान है लगवावे के है। अब गर्मी अबकी ज्यादा पड़ती है ना। अच्छा। हाँ, अरे अब जौन गर्मी पड़ती है, बहिने देखा था अप्रैल से। हाँ, तो सही है। लाओ भैया, कुछ दे दे जाए महू। ये यार, जब जब गेहूँ मार उठत ना, तब तब तू सब पहुँचत है यार, सही सही। अरे, तो अब का कीन जाए, ये समय ये रहत मांगे के। ये मांगे के समय रहत ही, पहले आइ ये होते यार, माँ गेहूँ मरवा ले होते, तो खुशी खुशी तोका काज बोझ हम गेहूँ दे दीत। अब बताए होते तो आई जाइत। हाँ, तोका हम कहाँ से बताई? अच्छा गादी भैया। हाँ। घर इतना बड़ा बनवाया है, बिजली बिलो तो बहुत आवत हो, पावर हाउस का वो टेंशन वेंशन ना होतो का? पावर हाउस के? हाँ। अब हमका पावर हाउस के तक टेंशन हो यार। अरे बिला मतलब खूब आवत होए इतना यार, धरे है जब सब चीज। ना जानता है। हाँ। रतिया में जानता है? हाँ। डायरेक्ट खंभा के तरवा जोड़ चलाई थे। मतलब अलग से? अलग से यार। ई भैया यूपी है, ये सब जुगाड़ू से काम हो, समझे ना? अच्छा। हाँ, अलग से जोड़ चलाई थे, आराम से कहते बिलो कमाई जाए हमारे सबके। हमहिन सब बेकार है, यहाँ भीख मांगत है। 3 मिनट कहा थे, मेहनत करा भैया, जानता है? नहीं, मेहनत करब। हाँ, मेहनत करा, मेहनत करबे तबे फल मिली। चला ठीक है, कुछ हो दे दे, हम जाई। अच्छा ठीक है, तू सब बैठा, हम लावत है। देखत हो पंचम, घर घंटी, कूलर, फ्रिज, अब एसी अबे लगवइया हुआ है। हाँ साहेब। बतावा, सारा इन्हें बिजली खींचते रहेन हैं। ले भैया, ले, ले, हम दोनों जने। अच्छा गादी भैया। हाँ। जैसे ठंडी बहुत ज्यादा पड़त होए, हाँ। हम जानती लकड़ी तापत होबे सबके हो। तोरो यार दिमाग खराब है, लकड़ी वकड़ी हम सब ना तापित। तो? चारों पांचों कमरे में सब में जान ला उ लगा है यार, ये हीटर। अच्छा, हीटर है। हाँ। चारों कमरा में? सब में कमरा में। अब देखा जैसे बाबू हरे रहत है ना, मऊ सब रहित है, हमरे भइयो भौजी रहत है। हमरे भौजी ज्यादा सेकत है, उनके ठंडी लागत ना, भइया परदेस रहत हैं। अच्छा। हाँ। अब कहा थे जैसे गैस खत्म हो जाए तो हम जाने चूल्हा पे खाना बनावत होबे। तू बताया यार, गैस चाहे हमको कबो मिले या ना मिले, हाँ। ना हमरे चूल्हा पे कबो खाना बनाए। तो? अपने पास इंडक्शन है, दो दो ठी। अच्छा। कौनो चीज दिक्कत ना है ना, जानता है ना है। चला ठीक है। कहो, इहे गेहूँ खात है तू? नाहीं, हम जौन खाई तो वो अलग है ना। अरे यार, अपने नहीं खाते, हमका देता गेहूँ मरी मरी एकदम। अरे तो यार, का करी? ले ले, इन दोनों में बाँट ले। ले ले उतना। कहो, हैं? अगर दोनों जने कुछ काम उम करत हो तो यार, जैसे भीख मांगत है तो काम हमरे हियाँ करा, जौन हो अपन तनख्वाह ले जा महीने में। चला बतउबे हम। तू लेबे हो, ले। ना, ठीक है, रह दे। चलते हैं। चला, ठीक है। कोठवा पर से गिरी बिलार, गिरते मान कुरावे लाग, हर गंगे, हर गंगे। तो, साहेब, हैं? हम तो सही सही भिखारी ना वही, अधिकारी यही। हाँ, जानते हैं। ले भैया। भौजी, तहत गेहुआ बहुत मोट है, पिछले साल के देत है का? नाहीं भैया, ये अबके गेहुआ। अरे, हम कुल भीख मांगत ही, सबके गेहूँ एकदम पातर पातर रहता है, कैसे मोट है फिर? असल में ना वा देखा, हम तुल्लू लगवाए यही, सारा रात मशीन चलत रहत ना, एको पानी कम ना हुआ गेहूँ में, एकदम ही बिना अच्छा से भा है। हम जानते स्टेबलाइजर होए फिर। और का, स्टेबलाइजर तो रखे नहीं है, तब बिजलिया खींच के लावत है, अच्छे से मशीनिया चलत फिर। ई जान ले, तू सब एकदम छुटान गाय अटे दुहती है। कैसे? अरे, जैसे गाय भैंस छुटाए वाली रहे, ओकर चूनी चोकर दे दे, दूध देत रहत है। हाँ। वैसे तू सब वोल्टेज कम रहे, तो स्टेबलाइजर थे, वोल्टेज बराबर खींचती है। अरे, तो का करी भैया, बराबर नहीं खींचे, जौन खेती हम सब करी तो नाश होइ जाए, सब झुराई जाए फिर सब। अच्छा, टुल्लू से का का करत हो? टुल्लू से हमरे घर के सब काम हो, जैसे भैंस नहवाई थे, भैंस के पानी पियाई थे, दुआर दवारी, गाड़ी धोई थे, खटिया तख्ता कपड़ा, मतलब सब कुछ, जान ला हमार सबको टुल्लू ना पावर हाउस से आन रहत, हियाँ बटन से ऑन ऑफ ना करित हम सब। मतलब वहीं से चलत है? हाँ, ऐसन जब लाइट आवत तो चले लागत है, बड़ी के गड़ही बा, सारा पानी उहिम जात रहत है। शाम के टाइम सबको भैंस छूटत है, उहिम जाके नहात ही अपन गड़ही में। बिल उल के ना टेंशन रहत है? कौन टेंशन बिले का है? कितना आवत है? 2000 हर महीने। जमा कर देत हो? कबो कबो जमा कर उठत है, कबो कबो बकाया रहत, बाद में जमा कीन जात फिर। अच्छा। है ना, ले। चला हो पंचम। के बा है? के बा है? का ऐसे देखत है? यार, ऐसे लागत तोहका हम कतौ देखे रही यार हम। टीवी पे देखे होबे। टीवी पे? हाँ, जैसे कि बहुत गैस बनत ना, हाँ। तो हम वह पुदीना के प्रचार करी थी। नहीं यार। कहो। हाँ। यार, तू हिन तो यहाँ यार है भीख मांगे यार। हम हन रहे। कहो। कैसे न यार भीख मांगे रहा, कैसे कोट पैंट पहरे यार, हमरे कुछ समझ ना मिलता है तू सब यार। ये मतलब तू सब धंधा बनाए ले है का भीख मांग मांग? धंधा ना बनाए ही। हाँ। हम बिजली अधिकारी यही। वो तो आए रहे चेक करे तोरे घरे में काव काव है, वो तो सब बताए है ना। अलग से कटिया खींचत है, एसी लगवइया है, फ्रिज कूलर सब धरे है। एक काम करो पंचम। यार भैया, हमारा चार दिन दिमाग ना काम करता है, पता ना का अनाप शनाप बोल देते हैं। मैं असल हमारा इलाज चलता है दिमाग का भैया। हाँ, वो चले दो, उसी हमसे ना मतलब है। एक काम करो पंचम, इनका कनेक्शन काट के जानता केबिल सब बटोर लावा जौन हो तो जा। ठीक। अरे साहेब, रहाई दे, काहे का ई सब करता है फालतू? का वैसन काहे का? इतना चीज चलावत है, बताओ तो, पावर हाउस पे हुआ लोडे ना देता है, हटके गिर गिर जात गया, मोबिल जे तुल तुल फेंकत है, अब यहाँ मजा फुल लेता है तू। अरे साहेब, रहाई दे यार। का रहाई दिया? काट लावा हो केबिल पूरा, बटोर ले। बिल जमा करे कहा ना। ले साहेब, बढ़िया बिलाती बेले शरबत पिए, एकदम ठंडा ठंडा। साहेब, एक आध दिन सेवा के मौका दे। चला ठीक है यार, आवा जाए यार। हाँ, बिल्कुल, एक आध दिन पार्टी होए बढ़िया। चला ठीक है, बताया, ये शरबत बहुत मस्त है। अरे सेठ बस। साहेब, केबल कट गया, बटोरी ले आई। भैया ओका जैसे जोड़ दे, ठीक है। एमो सुना, चाहे जितना खिया पिया देबे, चाहे जितना सेवा करबे, जब तक पूरा बिल जमा न करबे ना, कनेक्शन न जुड़े। अरे, चलो हो। अरे साहेब, जोड़ दे, नहीं रहब कैसे रतिया में? साहेब, रुक जा। कह दिन रुक जा, कहत है रुक जा साहेब, ठीक है ना? काहे रुक जाई? तू पहले बताओ, हमार केबल जोड़बे कि ना जोड़बे? पहले तू बताओ, बिल जमा करबे कि ना जमा करबे? अरे बिल बतावत है, आगे पीछे हम जमा कर दे, लेकिन तू केबल वहीं जोड़ा नहीं, हम रात रहब कैसे? हम आगे पीछे केबलियो जोड़ दे फिर। बताओ। मतलब केबल ना जोड़बे? ना जुड़े यार। एक काम करा। हाँ। आपन अबहीं का अबहीं जौन खंभा गाड़े है हमरे जमीन, ओका तुरंत उचार के हियाँ से लइ जा। एमो सुने? हाँ। हियाँ से चला जा भाई, खंभा उखाड़ब तोहका हम। ना उखाड़ भैया? ना उखड़े यार। हमका भाड़ा चाही, महीना के 5000, ठीक है कि ना? भाड़ा लेबे? हाँ, लेब। तू भाड़ा लेबे? हाँ। ले भाड़ा। पाया? आओ, चलाओ पंचम।